खोपड़िया लगा मोबाइल धइके पहुड़ा हो, तहीं आँख खोल दियो। सुनत हो, देखो केहकै फोन आए। ओफो, बहुत बोलियो तू, शांत रहा, हमहू पता है, हमहू पता है। तबहिने बाजे थी, एक चक्कर बाज के कटि गा। हाँ, दोबारा फिर घनघना थी। हेलो। हाँ, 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 बहनोई, पालागी। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो। आओ, ठीक है? नहीं, नहीं, सब ठीक है। हाँ, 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 हाँ। क्या हुआ हो? वाह, अरे तय हमहू जान लेई क्या हुआ। आओ बहनी, ठीक ठाक ही? तू का पूछत हो? तू का पूछत? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। भैया हमरे, हाय रे दादा, कम से कम फोन तो किहिन। मजनू लाल के का हाल चाल, ठीक है? मजनू लाल, मजनू लाल ठीक है, मजनू लाल का कौन दिक्कत ही? यह बतुआ था, पता नहीं का कहा था, दुइ जने मार धइ के झले हैं, मरे खुशी ठिकाना नहीं है दुइ जने। हाँ, सुनी हो, मजनू लाल ब्याहे के हाँ कहि दिहिन ही। हाँ, बाप से अपने, भाई से तोरे। और तय हमहू बतउते हो कि दुइ जने अपने आपस में बतुआए के रह जाइयो, तो हमहू जान लेत का बात ही। मजनू लाल के थोड़े संगत हमका लागत है कुछ गड़बड़। हाँ, पता नहीं कैसे, हम आज बताई थे तुसे, छुपाइब ना तुसे, एका जान लो चौबे। हाँ, तो का भवा? तो बताई ना, बाप महतारी है, उनका पता चले चाहिए, बाप आए, उन्हों जाना है। मजनू लाल कोई फोन बतवान कीन करत। अरे बतवात वतवात चाहे जैसे रहे होइए, जैसे बतवात रहे वही से तय करेंगे। अरे राम, राम, राम। अरे वाह, कतरा बतुआत हैं दुइ जने, बिल्कुल गल्ला है, हम जानी नहीं पाई थे कि का है। ई तो बहुत बढ़िया बा। अरे जानी हो, जैसे फोनो बतुआत रहे, उ कोई और नहीं रहा, तिवारी बिटिये रही। या मोरे बहिनी, उनके बिटिया वही से बतुआत रहे मजनू लाल, यह करम दादा, अब गाँव भर का नहीं कहिस मजनू लाल का। हाँ, तू कहो, हम कहन, एक दूसरे के पसंद किहा है पहिलवे से। तब ई सब हम का जानी? अरे बहनोई, सब तोहरा आशीर्वाद बस एका जान लियो कि कौनो मेर के बियाहवा कइ डारे के है। अच्छा। हाँ, हाँ। तय हमरो बात कराए दिहो। बतुआबो अपने बहिनी से? हाँ, बहिनी से बताए दियो, संझा के फोन मिलाई तब बतुआ। अच्छा, अच्छा। अरे तो फिर बतुआए लिहो, संझा के बतुआए ले हैं, संझा के बतुआए ले हैं। ड्यूटी जात रहे होइहैं। भाई के हमरे रिटायरी के समय है, रिटायर होइ जइहैं, तो रिटायर होइहैं तो पइबो करिहैं, अतरा पइहैं। फिर मिलाओ फोन। हाँ, फोन मिलाओ भैया। हे, तय हमरो बात कराए दिहो, काटो ना हो। ठीक, ठीक। यह करम दादा, काट दिहे। ई जौन तिवारी आए रहा चैतराम के बियाहवा देखे, झिनकन का, वही बिटिया से मजनू लाल बतुआत है अतरे दिन से। जहरीला पदारथ तक खाइन हुए। कवन गुण उ दाइन देखाइन, कवन दिन नाई देखाइन मजनू लाल। हाँ, सब करम होइ गए हमार तोहार, उन्हीं खत्तिर। हाय रे दादा। अच्छा, मजनू लाल, भाई तोहरे, भौजाई तोहरे, ये सब आपस में सब जानकारी रही, हमका पता ही नहीं। और तिवारी हुआँ पहुँच गए उनके घरे। और ना नाच काटा हमसे बताइस, ना तुहसे बताइस। और कतरा हमका सबका सुनाइन, कहिन पंजाब मा है, ई है, ऊ है। या देखो भगवान के मर्जी। हाँ, यही कहत हैं, हिल्ले रोजी बहाने मौत। हाँ, देखो हिल्ला कहाँ रहा, कहाँ पहुँचा, कहाँ चैतराम के जवाबी जवाबा भा, और कहाँ मजनू लाल के हमरे गांठ जोरी रही। हाँ, हमरे मजनू लाल के गठिया जोरी रही तो का हुआ? हुआ तो मजनू लाल एक रहा। चलो, बड़ी खुशी है, हे महारानी, कम से कम सुन लिहू। और हमहू बुआ होई, पाइब लहब, तुहू अचरज बैठी हो। कहाँ है? हैं? कहूँ होइहैं? कहूँ लिया मोटरसाइकिल टहरत होइहैं? कौन काम उनका? हाँ, लेकिन तनिको ना हमसे बताइस, ना तनिको तुहसे बताइस, कोई जान नहीं पावागा। एक तो गाँव बैठका ठीक नहीं है, हैं? पता नहीं कहाँ घूमत है, लिए मोटरसाइकिल। चैतराम के वही दिन तिवारी अइबो की। तय करे मनो, अगर तय कहि देते, लेकिन कसके तय होत? जौन वह चाहे तौने होए, जौन महारानी चाहिए वह तो होई। हाँ, कहा था भाभी जहाँ जुड़ी है तहाँ खींच ले जाई, कोई कुछ कहि ना पाई। चलो ठीक है, असो मजनू लाल के ब्याह ठनी। चलो कम से कम तोरे मुँह पर हँसी तो आई। तू तो कब्बो हमसे नीक मुँहे बतुआते नहीं रहो, आज तू खुश हो तो हमका बहुत नीक लागत। रुक जा, फिर आइगा उन्हीं के भाई, तोरे फोनवा फिर आइगा। हाँ भैया, हाँ, हाँ, बताओ। बहनोई, फोनवा दोबारा ऐसे किहन है कि हियाँ कुछो ना होई हमरे है द्वारे। हाँ, तो तिवारी तोरे नहीं जइहें, वो काल जाबे है, हाँ। तो इंतजाम हो जाए लियो, हम चाहिए थे कि तै दुकान जोन कोई खोल, तो तुम्हारे द्वारे पर हुए, बहनोई जैसे वो घर तैसे ई घर, हाँ। कुछ बांटा है हमार तोहार। अरे तो कौनो दिक्कत ना है, कौनो दिक्कत नहीं है। हाँ, कौनो दिक्कत नहीं है। भैया फिर मिलाइन, भैया, अरे बतवाए दिया हो, बतवाए दियो पहले। हाँ, नहीं भैया, हाँ, हाँ, नहीं, नहीं, ठीक है, हमें देख लिए, कौनो दिक्कत नहीं है। आओ तो कुछ पैसा कौड़ी हम बँटवाए देई या लगाए देई। अरे नाही, अब का यहू मेर के नाही है, ओ भैया, बाद में हिसाब किताब होन करी। हाँ, हाँ, जौन हमका करे करावे के तौन हम कइ लेबे। हम दुइ परानी आई पाइब तो आई पाइब, नहीं तो होता है पुकार करो, हमार जनते हो ड्यूटी के मामला है। हाँ। अभी अगर हम छुट्टी ले लगबे तो उधर क्या हम छुट्टी पाइब ना, सब समझत हो आप। नहीं, नहीं, तू रखो, निधरक हो जाओ। हाँ, तो अगर फोन फाटा आई तिवारी का या फोन फान किहो अपना तो बता दियो हमें। ठीक, कौनो दिक्कत ना पड़े चाहिए बानू, सब ध्यान रखियो। ठीक, ठीक, ठीक। पा लगी बानू। भैया जी हो, भैया जी हो, भैया जी हो। का कहत रहे? कहत रहे ही कि उनके तिवारी जौन है, हिये बियाह है, बियाह हिये तय हुए। हियाँ करे खातिर कहत है, ई तो हम चाहते रहे, हमरे मुँह के बात छीन लीन, हिये इंतजाम करी तो। कहूँ तोरे भाई बताई ना है कि वो अपने बुआ के है। ठीक कहिन भैया, हिये तय तुकार होइ जाए, और हम तो चाहित है हिये बियाह हुए। हाँ, मलकिन पुरखिन हम रही। अरे अपने भाई भौजाई बुलाई लो, और क्या है ये है? तोरे भाई भौजाई कि तो मजनू लाल, तो मजनू लाल हियाँ आइए है, भाई भौजाई तो और चले ही हैं। हियाँ से कहीं डारा जाइए। तिलपुज्जा हियाँ होइ जाए, बियाह हियाँ होइ जाए, जनियो हियाँ होइ जाए, हाँ, मिर्छुआ हियाँ होइ जाए, और सब हम निपटवाए लिया। ठीक है, खुश बहुत हो आज। हाँ, हम निपटवाए लिया, अब तू रहबे करी हो। हाँ, भाई फूफा आओ, हम बुआ होई, दुइ जने मिलके दौड़ धूप लीन जाई, और भैया भौजी चले यहीं, हियाँ सब कर लीन जाई। एक काम करो कि बैठो तू, हम बताया ही गाँव में सबके हैं कि भाई काल आवत है तिवारी। डुग्गी पीटे जात हो, कोई बतावे न जाओ ना कोई बुलायो। अरे भाई पटीदारी बुलावे के पड़त है, काहे के पड़त है? कोई के बिस्कुट नहीं खाए पावत हो, सबका बुलाए बुलाए बैठाई लियो। सभे जाने तो कि हाँ का भवा, ई कौन तरीका है? खाली खाए वाले और चबाए वाले, लीले वाले, ये तोहरे द्वारा पाउर के आई। हमार जौन फर्ज है, जौन हमार धर्म है, तौन करब। भाई, हम गएन है दूसरे द्वारे, बुलाए गएन है, तो हम दूसरे द्वारे गएन है, और हम तोरो अपने कुछ करबे तो कोई बुलाइब ना। समझत नहीं हो बात का? नहीं, नहीं, जाओ, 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 बुलाए लाओ, बुलाए लाओ। जाओ, हमार बात मनिहो दादा, हमार बात मनिहो। पता नहीं कहाँ गए मजनू लाल। हे महारानी, सुन लिहू, मजनू लाल के हमरे बियाह गोन होइ जाई। जे देखो तो ई कहत रहा, मजनू लाल तोहरे बतुआत है, मजनू लाल तोहरे पुलिया बैठे रहे, मजनू दयू पकड़े कहवैया का मजनू लाल का बियाह होन जात है। हाँ, खपरी लाग गई मुँह मा सबके, खपरी लाग गए, लगा दीन महारानी खपरी मुँह मा। मजनू लाल के नीक नीक बियाह होई, बनिहे दुल्हा, मऊर धरिहे, और सब हिये होई। यह मर्जी देखो, सब हमरे घर से होए खाए। जरे वाले जरो, जरे वाले जरो, जरो। 3 क 3, 3 दूनी 6, 3 त्रिका 9, 3 चौक 12, 3 पचे 15, 3 छक 18, 3 सते 21, 3 अठे 24, 3 नौ 27, 3 दाम 30, 4 क 4, 4 दूनी 8, 4 तई 12। इधर ताको, हमका ताको, बड़े पढ़ैया हो, बहुत पढ़त हो, जानित है। का हो दादा? कहाँ है तोरे बाप चैतराम? बप्पा हमार नहीं, अम्मा हमारी। हाँ? तो घुराओ। ओ अम्मा, ये देखो दादा है, बुलावत है। का भाई दादा, काहे घुरावत है? असे बच्चा, चैतराम नाई है, तो कलिया मजनू लाल के शादी तय हो गया है, तो कह दियो दोरो पर रही है, और वह ना रही है तो तू रहे अपना, रहियो तो अपने दीदी कुछ मदद कराए देहो करे धरे मा। तो दादा तोरे मजनू लाल के बियाह तय होता है, वाह, बड़ा बढ़िया, हमहू चलबे। बढ़िया और का? ए अम्मा, तू पढ़े में ध्यान नहीं लगावत हो। तू वो तोहार बाप हमका खाए हो बस। तो पढ़ित तो है, हाँ, पढ़ित तो है। ये देखो, जब देखो तो जैसे कुछ बोले लगी, हम तो ऐसे पुक, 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 पुक करे शुरू कर दिए थी। पढ़ो, चुप्पे पढ़ो, वज्र मुरहा होइयो। ठीक है, ठीक है, इबे मदद कराए देबे। ठीक है, ठीक है, जाई तो फिर। हाँ, जाओ, वो बढ़िया उनके मजूरी करे। हाँ, कहाँ कहा थे कि चलो कराए दियो, जाओ, वो मजूरी करो बढ़िया। वो अपन बैठी रही है बड़की अम्मा, तूसे कह दिया है कि तू सब करो, तूसे कह दिया मसाला पीस दो, तूसे कहे पूड़ी छान दियो, तूसे कह दिया है तबे चाय बनाई दियो, भाई जाओ नौकरी करो जाए। तू पढ़ो, हाँ, पहाड़ा याद भवा? सब याद होइगा अम्मा हमरे, हाँ, सब याद होइगा, बढ़िया पहाड़ा याद होइगा। 2 से 10 तक के पहाड़ा याद होइगा, 11 के याद करी थे, कहो तो सुनाई दी। हाँ, तो ठीक से जोर जोर पढ़ो, हम सुनी। हाँ, और जो कहूँ बिच्चे में पढ़ब बंद किहो तो तुका झाड़ू से मारे मरी कटऊ। हाँ, पढ़ब बंद नहीं किहो। हाँ, तो तेज तेज पढ़बे और का, तेज तेज पढ़बे, तू हुआँ सुनो। 5 का 5, 5 दूनी 10, 5 तेई 15, 5 चौ 20, 5 आम 25, 5 छक 30, 5 सत्ते 35, 5 अट्ठे 40, 5 नौ 45, 5 नाम 50। सुनती हो?